बोला उसान माता की जय। एक गांव में दुई किसान रहेन। तो एक किसान तो भाई बहुत मेहनती रहेन, एक जने बहुत मेहनत रहे, उनके मेहनत से उनके घर में धन दौलत सब कुछ भरा रहा, धन के बरकत रही, खाए पिए के कोनो चीज के कमी नहीं रही। और जौन दूसर किसान रहेन, वो थोड़ा आलसी रहेन, कबो काम करे जाए खेते में, कबो न जाए। तो धीरे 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 उनके घर में धन के कमी आवे लाग। दोनों जने बहुत जिगरी दोस्त रहेन। तो धीरे धीरे जब उनके घर में कमी आवे लाग, उनके घर में परेशानी आवे लाग, धन का बरकत कम होइ गए, खेती बाड़ी में कुछ होबे न करे, तो उनके मेहरारू भाई एक दिन उनके घरे गई, उनके घरे गई दूसरे किसान के घरे, तो कहत हैं कि तू कैसे का करत है, और हमरे घरे चल के हमरे बताए देते हैं उनसे, किसान से, हमरे किसान तो इतना करत हैं लेकिन कुछ होबे नहीं करत, हमरे घरे बहुत परेशानी होइ गई बा। तो दूसरे किसान जौन रहेन, वे कहें कि देखा, खेते बारी में बहुत मेहनत कीन जात है और घर दुआर खूब साफ सफाई रखे के चाही, मन में श्रद्धा भक्ति रखे, पूजा पाठ करे। हम सवेरे उठित है, उसान माता के पूजा करित है, उसान माता के पूजा करे के बाद पूरा घर साफ सफाई कई के, पूजा कई के अपन खेते चला जाइत है। खेते जाए के पूरा खेते में सारा दिन काम करित है, फिर दोपहरे आइत है, फिर खाइत है, पीत है, ऐसे अपन वो रोजमर्रा का काम अपन बतावे लगे कि हम जैसे जैसे करित है। तो कहें, यह चल के हमरे किसान से बताए देता जैसे तू करत है। हमरे किसान तो एक दिन खेते के काम करत हैं और चार दिन घरे में बैठत हैं। हमरे सबके बहुत परेशानी होइ गई बा, हम सब का खाई पी, हमारे लड़के सब भूख के मारे छटपटात हैं, खेते बारी में कुछ होते नहीं ना। तो किसान कहे, अच्छा चला तू, हम अउबे। अब वो किसान जौन बा अपने घर में जैसे जैसे करत रहेन, सवेरे उठ के अपन घर दुआर मोहार बहारें, साफ सफाई करें, ओकरे बाद नहाए धोएं, ओकरे बाद पूजा पाठ करें, उसान माता के पूजा करें, फूल पान लाए के उनका चढ़ावें, आरती करें, कथा सुने। दोनों परानी किसान, किसान के मेहरारू के इहे अपन नियम से चला आवत रहा। ये सब कुल कई के तो एक दिन जौन बा किसान अपने दोस्त के यहाँ गए, दूसरे किसान के यहाँ। दूसरे किसान के यहाँ गए तो भाई किसान के मेहरारू उनका खूब आदर सम्मान से उनका बैठाई, जौन पानी वानी दिही, गुड़ पानी लाई के दिही, उनका पियाई वाई। तो कहे लागे किसान, कहे, का बात है भैया, काहे बरे परेशान है? कहे कि का परेशान है भैया, हम कितना मेहनत करत है तबो हमरे नहीं होता है कुछ। कहे, का मेहनत करत है, रोज खेते जात है? कहे, रोज तो नहीं जाइत। अब वो आलसी किसान रहेन, रोज नहीं जात रहे। खेती बाड़ी का काम है, किसान का काम है कि रोज अपन खेते में लगा रहा तो जाए के बरकत होत है, खेते बाड़ी में काम होत है। तो कहे कि तू कैसे काव करत है, तो वो किसान बतावे लागे कि ऐसे ऐसे हम जाइत है। तो उनके मेहरारू कहीं, नाही भैया, ये जौन बा एक दिन काम कर लिहे, 10 दिन घरे में बैठी हैं, और तो कोनो कमाई के जरिया हमरे बाय नाही, कोनो रोजी रोटी बाय नाही, नान नान लड़के बाटे हैं, हम सब परेशान होइ जाइत है, खेते में होबे नाही करते कुछ, खाए भरे को होबे नाही करत। और उनके घरे में देखेन कुल गंदगी परी रही, जहाँ का तहाँ सब सामान परा रहा, कौनो इधर बहावा है, कौनो उधर बहावा है, साफ सफाई नहीं रही। तो किसान देख के बहुत दुखी भएन। कहेन, तोहरे घरे में यही बरे तो धन के बरकत नहीं ना। तोका हम चला एक ठो पंडित के लगे लइके चलब, ज्योतिषी के लगे। कहें, ज्योतिषी के लगे चलबे तो का बतइहें? कहें, ज्योतिषी बतइहें, कोनो मंत्र बतइहें तोरे घर में बरकत के बरे। तो कहें, अच्छा तू आपन बताओ, तू का करत है? सवेरे उठित है, सवेरे उठ के पूरा घर में, पूरा दुआर मोहार बहारित है, पूरा घर में हमार मेहरारू झाड़ू लगावत है, साफ सफाई करत है, लीपत है, पोतत है, गोरू का चारा देब, गोरू का चारा वारा खवाउब, सानी भूसा करब, ओकरे बाद नहाब धोब, पूजा पाठ करब, पूजा पाठ कइके फिर खेते चला जाइत है अपन नाश्ता पानी कइके। कहें कि अच्छा, अब हम जान गएन, अब हमका ज्योतिषी के लगे जाए के जरूरत नाई बा, हम ज्योतिषी के लगे ना जाबे। कहें, काहे? कहें, अब जौन तू करत है उहे हमहू जो करब तो हमरो घर में धन के बरकत आए। कहें, का का करबे तू बतावा? तो बतावे लागे, भाई जौन तू बतावत है वैसे करब। अब उनके घर में, अब उनके मेहरारू जौन करें करें, ना उनके लड़के कुछ करें, ना उनके आदमी कुछ करें किसान के, ना गोरू के सेवा करें, बैल वैल रखे रहें, कौनो सेवा नहीं, ऐसे माछी भिनकत यहाँ चारू कइती गंदगी पड़ी है। तो वो किसान कहे लगे, कहे, भाई दोनों जनी का चले के परे साधु के लगे। तो कहे, नहीं, साधु के लगे तो हम सब अब न जाबे, जौन तू बतावत है उहे सब हम सब करब। तो कहे कि का का करबे बतावा। तो कहे, हम रोज अब सवेरे उठ के अपन दुआर मोहार बहारब, गोरू का चारा पानी करब, ओकरे बाद नहाए धोए के पूजा पाठ करब, नाश्ता पानी कई के ओकरे बाद फिर हम खेते जाबे, खेते के काम करब। कहे, हाँ, रोज नियम से सवेरे उठ के अपन दुआर मोहार बहारा, साफ सफाई करा, गोरू का चारा पानी दिया, नहाए धोए के पूजा पाठ करा, ओकरे बाद नाश्ता पानी कई के तब खेते जा, खेते के काम करा। और खेते का काम रोज करा, चाहे थोरे थोर करा, सवेरे संझा, लेकिन रोज करबे तब तोहरे घर में धन के बरकत होए। अब धीरे धीरे भाई वैसे वे करे लागेन, धीरे धीरे करे लागेन। जौन किसान इनका बुद्धि बताए रहेन, उन्हों से आगे बढ़ गएन, उन्हों से आगे बढ़ गएन। खूब साफ सफाई करे लागेन घर के दुआर मोहार, घर से दोनों जने खूब साफ सफाई करें, गोरू का अपन टाइम टाइम से चारा पानी दिए, पूजा पाठ करें उसान माता के। तो उसान माता के इनके मेहररुआ प्रण कइले रही, कहीं अब उसान माता के पूजा हम रोज करब, अगर हमरे घर में धन के बरकत होइ जाए तो हम उसान माता के पूजा करब। तो उनके घर में धीरे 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 खूब बरकत होइ गई। वह उसान माता के पूजा फिर फिर किहीं, जब उनके सब कुछ होइ गया, कहीं अब तो हमरे सब कुछ होइ गया, तो अवसान माता के पूजा किहीं। अब गाँव के मेहरारून का सबका बोलाए, तो गाँव के मेहरारू सब पूछे लागे उनसे कि बहिनी, का किहू, तोहरे तो बहुत जल्दी धन का बरकत होइ गया, तोहरे तो कुछ रहा ना, या दुरदुरिया चबवावे के तोहार स्थिति आइ गई। कहीं कि हाँ, कहीं बताओ, सबके बस का नहीं ना दुरदुरिया चबवाओ, दुरदुरिया में सब बहुत कुछ लागत है, लाई लागत है, चना लागत है, गुड़ लागत है, पेड़ा मिठाई सब लागे, धूप दीप अगरबत्ती सब लागत है, पैसा वैसा सब खर्चा होत है एमन, और हम सब तो ना कइ पउबे। कहीं कि तुहूँ अपने घर में ऐसे आपन बताई, जैसे उनके घर में जौन कुछ होत रहा, कहीं साफ सफाई करा, गोरू का चारा पानी दिया, खेते में काम करा, अपने काम पे हमेशा अटल रहा, अपन काम साफ सफाई से करबू अपने घर में, भीख भिखारी आवे ओका भीख दिया, अपने बूढ़े बुजुर्ग के सेवा करा, तो यही से धन दौलत, यही से बरकत होत है। और कोनो कुछ नहीं करे के परत, बहुत बड़ा काम नहीं करे के परत। फिर वही दिन से भाई सुहागिन सब सुन सुन गई, अपने अपने घरे में सब शुरू कइ दी, काम धाम शुरू कइ दी, पूजा पाठ साफ सफाई सब कइ दी, सबके पूरा गाँव के एकदम धन से बरकत हुए लाग सबके। पूरा गाँव अवसान माता के पूजा ठान लिहिस। वही दिन से अवसान माता के सब पूजा करे लाग। जैसे किसान के मेहरारू का माता रानी तू आशीर्वाद दिहू, उनके साथे चमत्कार किहू, उनके घर में धन के बरकत किहू माता रानी। ऐसे जे जे तोहार कहानी कथा सुने, जे जे तोहार श्रद्धा से, मन से, भक्ति से मनोकामना माने, सबके मनोकामना पूरा करा माता रानी। अवसान मैया की जय। जे जे भैया बहिनी कहानी सुने, सुन के कमेंट में बताओ कि आपका कहानी कैसे लाग। ऐसे प्यार दुलार बनाए रहो, पूरी कहानी सुना करें, तबे आपके समझ में आए। जय अवसान माता की जय।